सोनम जिज्जी, काहे आज मनवा उदास किहे बैठी हई है, का बात है? का करी सारका बहिनी, बहुत परेशान हन, बहुत गर्मी है, गर्मिया से जियरा ऊक बीक है। और यही बिचवा में गैसो ओराई गा, बूढ़ा हमार गैसो नाय भरावत ही, कहत ही चूल्हा पे खाना बनाओ। और चूल्हा पे खाना बनाए में इतना परेशानी परत है कि अब का बताई, बहुत जियरा घबरात है, यही से नहीं बैठी हन। तो चलती सारका बहिनी, खाना तनी बनवाए लेती हो, तो हाली बन जात, चुल्हे बनाए खाए, दाल, भात, सब्जी, रोटी, सोढ़ा, कुल बनाई नहीं, बूढ़ा बनाए गए हैं बहिनी, का करी? तनी चलो हाली हाली बनवाए ले हमार सारका बहिनी। ऐसन करो सोनम बहिनी, चली भाग चला जा दोनों जनी नैहरे, और बड़की जिज्जी ही आपन खाना पानी चूल्हा बनइहैं, और हियाँ रहबो तब आएगा धाने के बैठौरी, तो धनवा बैठावे जाए के परी, घरहू कुल काम करे के परी, और पशु गोरू है उनहू देखे के परी, खावे पियावे के परी, और फिर जाए के परी धनवा बैठवावे। तो चलो भाग चलो नैहरे, छुट्टी मिल जाए, धान में बैठ जाए, तब आवे के होई दोनों जनी। अरे सारका बहिनी, बूढ़ा कहाँ पठइहैं? इतना जल्दी पठाई दिया है? मने देखा थी बियाह गवन नैहरे परत है, तो दो रोज खती पठावत ही ना, खाती 4-5 दिन जाए रहे। तब मने धाने के बैठौरी में पठाई दिया है बूढ़ा, तुम्हें लागत है कि बूढ़ा पठाई दिया है? ना पठइहैं बूढ़ा। अरे सोनम जिज्जी, तब मने बूढ़ा ऐसे कहूँ पठइहैं? बूढ़ा से चाल चले के परी, बढ़िया गेम खेले के परी, तब बूढ़ा पठइहैं। अब हम कुल गेम जानी था ना, अब हम आगे आगे चलते, पीछे पीछे अब तू आयो, तब अपन बात हो जाई, तब हम तू चले कोई नहीं है। अरे सारका बहिनी, तू कहाँ जात हो? जिज्जी, हमार बहुत कस के पेट पिरात, हम जाते सिवाने, अब्बे आए थे। अब का करी, अब तो सारका बहिनी चली गई, हम तो फंस गयन। अरे अब जइहें बूढ़ा से नहीं अपन यार वार दुख रोए के चली जइहें नैहरे, हम तो बाच जाबे, जाहे के ना पइबे। अब जो सारका बहिनी चली गई तो हमें बूढ़ा पठइबे न करिहें, कहिहें घरे खाए के पानी बनाओ। तब ऐसन कुछ करी कि जाई ना पावे, उनके जाए से पहले बूढ़ा लगे चली हम कुछ बातचीत बढ़ाई आगे कि हम अग्गे जाई पिछड़ जाए। ये बहुत चाल चलत ही, ये हमें बतावत है रास्ता। जेका हम ना बता दी, जे हमें बतावे चली है, रुक जाई, चली गई नैहर तबे जानब। अब का करी, कुछ उपाय सोची। हाँ, हाँ, आएगा मेरे दिल में उपाय, आएगा। अब चली थे बूढ़ा से कुछ नौटंकी करी थे। अम्मा बिहान बार धोई लिहो, तोहरे मूड़ में बड़ा मईल है। आ कुल बाला ढीलो निकरे हैं, तू अत्तवार के खाली बार धोवत हियो। नाई केतना गर्मी होत है, एक हफ्ता में दुई बाजी, तीन बाजी बार धोए ले करी, खूब बार चिक्कन रहे, मुलायम रहे, तो तू खाली अत्तवार के दिने धोवत हियो। आ बड़ा गंदा है अम्मा, तनी सुबेरे धोए लियो अम्मा, काल बुध है, काल धोए लियो बार। हाँ मोटका दुल्हन, सुबेरे बार धोए लेबे। अरे का करी, पहिले जमाना के मनई हुए, पहिले जमाना में 8 दिन पर एक दिन बार धोवत रहे, तो वह हम जानत हन, अब जानते ना हन कि एक हफ्ता में 2 दिन, 3 दिन बार धोवा जात है, तो बताए दियो तो काल धोए लेबे बार हम। ए सासू अम्मा, ए सासू अम्मा, सुन लियो, ए सासू अम्मा। ई घुंघटारी का कहा थी, घुंघटारी का चिल्लाती भतार काटी? ए सासू अम्मा, हमार अम्मा अबे फोन किया रही, कहत रही चली आओ, हमरे भौजी के बहुत तबीयत खराब है, उनके बीपी लो हो गवा है, और हमार अम्मा अकेले बहुत परेशान ही। सासू अम्मा बैठाई दे दो चार रोज भरे। आय, ई का कहत ही, एकरे भौजी के तबीयत खराब है? ई कब फोनवा आए रे, हम ना जान पाएन। हे सासू अम्मा, अबे थोड़ी देर पहिले फोनवा आए रहा, अम्मा हमार फोनवा करे रही, कहत रही चली आओ बहिनी यही लागे। अरे सोनम बहिनी, तो तू काहे देर किहे हो? जाओ कपड़ा वपड़ा धरे जाओ, चली जाओ, दुखे बेरा में ना जाबो तब कब जाबो? जब तोहरे भौजैया के तबीयत खराब है तो जाओ चली जाओ, हियाँ के चिंता ना करो, हमरे सब खाए पानी वानी बनाए लेबे, सब धान बैठाए लेबे, जाओ चली जाओ। और जब तोहार भौजी नीक हो जइहें तब तू आयो। हाँ दुलहिन, हाँ, सही कहा थी बड़की। जाओ चली जाओ नैहरे, अपने भौजी के सेवा किहो, तब तबीयत ठिकाए जाई, तब चली आयो। अरे ना मोटकना ही, और वही मझिलकना, और दोनों जनी करिहें खाए पानी। तब ठीक है सासू अम्मा, जाइत है, नहीं तो बसो न मिली जाए, कपड़ा वपड़ा धइ ली, इतने बसा मिल जाए तो चली जाबे अब हम। हाँ ठीक है, जाओ, जाओ, पहुँच जाओ तो फोन कर दियो। देखियो, देखियो सासू से कितना बढ़िया छल किहन। देखियो भैया लोग, हाँ, हाँ, अब जइहें मैं, अब जइहें सारिका, हम्मे ये बेवकूफ बनावत जानत है कि कुछ जनता ही नहीं है। अब जाए तो कुल कपड़ा वपड़ा बढ़िया से नहीं बैग में भर लेबे, जाबे, अब रहबे हाली ना आइबे, धान बैठाए लिहे तब अइबे, गर्मी में हम चूल्हा पे खाना ना बनाइबे, बनावे ये मोटकन, खाए खाए पली ही जौन, अब चूल्हा बनइहैं तब पता लागी। अब हम जाइत, इतना गर्मी होत है, के जाए चूल्हा खाना बनाए, कौनो बहाना मार के नैहरे भागी जाइत है। ई बहिनी का होई गए? ई सोनम कहाँ चली गई? ई सोनम जिज्जी तो यहीं रही, कहाँ चली गई? हम चली गए ना सिवाने, कहिया पेट पिरात रहा, तो वो हमसे छल कई गई है, कहाँ चली गई? और ई पूरा घर हमें हिया डारन नाय पान, और बड़की जिज्जी तो बड़े बूढ़ा केरा बैठी जुआ हियरत ही, और हमार कहाँ गई दादा सोनम जिज्जी? हे बड़की जिज्जी, और सोनम जिज्जी कहाँ गई, नाय देखात ही? उन्हें कहना कि भितरा बैठी रहा, चूल्हा किनारा तनी खाना वाना देखा करो, और जाइत हम सिवाने, पेट पिरात है, तो हम मोहरिया सिवाने चली गए, हमार पेट बहुत कस के पिरात रहा। अब वो के जानी कहाँ चली गई, मिलते नाहीं, हम पूरे घर मा हिया डारेन उन्हें। अरे सोनम गई अपने नैहरे, उनके अम्मा के फोन आवा रहा, उनके भौजी के तबीयत खराब है, बीपी लो होइ गवा है, तो वही गई नैहरे। ई का बहिनी, ई हम वही उन्हें रास्ता बताएन और हमसे अगर गई, और हम सोचते रहन कि जाई बूढ़ा से कौनो नाटक वाटक करी, तो वही हमसे अगर गई नाटक बनाए का, भौजी का अपने नाटक बनाए कि भौजी तबीयत खराब है। अच्छा ठीक है, चलो हमहूँ आइत है ना, रुक जाओ, हमरे पास जुगाड़ है, तो हमरे पास जुगाड़ नहीं, हमरे पास बहुत जुगाड़ है। जाई देखी खाए के पानी होए का होए तो खाए ली, बड़ा भूख लाग है। दुलहिनिया, ओ दुलहिनिया, लाव खाना वाना होई गवा, लाव खाई, बड़ा भूख लाग है। अबहीं खनवा नाई भवा है अम्मा, अम्मा के हमरे फोन आवा रहा तो वह बतुआत रहेन, हमार बम्बई वालो बड़की जिज्जी आई ही, तो वह अम्मा हमार कहत रही कि चली आओ भेटाए जाओ, वह 4-5 साल पे आई है, गर्मी छुट्टी में लड़के के छुट्टी भवा तब आई ही, और अब स्कूल खुले वाला है तो वह जाए वाली ही, कल परसों वह चली गई हैं। तो अम्मा हमार फोनवा कहे रहे कि बहिनी चली आओ भेटाए जाओ, नहीं फिर पता नहीं कब वह आवे, इतना दूर देश कहाँ होते ही वह। आय, तहार बम्बई वालो बहिनी आई ही? अच्छा, जब भेटाए? अरे अच्छा, चली जाओ भेटाए, और का, मोटका ही अपन खाए पानी देख ले हैं, दे दिए हैं, और का, जाओ चली जाओ। अच्छा, ई तो सभे गेम खेलिन ही आय। ई सब बूढ़ा का बेवकूफ बनावत ही, जानत ही कि बड़की जिज्जी कुछ जनते नाहीं। हम सुन लिहन सब, ये बतवात रही फोनवा, हम सब सुनेन है। इनके तीने बहिनिया ही, तो एक जनी यही, एक जनी बहराइच ही, एक जनी का भी कुंवारे ही, बियाहवे नाहीं भए, तो इनके बम्बई कौन बहिनिया रहत ही? यही बूढ़ा के यहाँ बेवकूफ बनावत कि बूढ़ा बेवकूफ होके पठाई दिया है। एक जनी अभी गई, अभी आवे नाव नाई लेत ही, धान बैठावे लायक होई गवा, सबके खेतों में बैठावा जात है। आ ये बूढ़ा सबका बेवकूफ बनी, सबका पठावत ही कि जाओ अपने अपने नैहरे, बस हम खा ले। तब हम चूल्हा चौका करी, धान पास करी, जाई खेते में यहाँ बैठाई मजूर के साथे। आ ये सब जाए अपन नैहरे बिराजे, जब धान बैठा जाए, बैठ के खाए खुआए, तब सब बटुर के यहीं खइहैं। ये चली गई नैहरे तब्बे बताई। हमार नाव का जानत हो बड़की जिज्जी, हमसे बेवकूफ कोई ना बना पइहै, हम सबका बेवकूफ बनाई देबे। अरे भैया, मौका मिल गई बढ़िया से, लाओ निकल जाई हाली से नी। अब तो मौका मिल गया, रहे मोटका ना बनावे खावे बूढ़ा कहिया, अब हम तो जाइत है। अगर सारका नैहरे चली गई तो हम आपन नाम बदल दियब, हम सारका के जाए ना दियब। ऐसन जलवा फैलाइब कि सारका हम बाज करे जिहे जाए न पइहैं। रुक जाओ, हमार जलवा देखियो नाय रहा, अब लियो देखो हमार जलवा। अरे दादा रे, मर गयन। अरे दादा, बहुत पेटवा पिरात है, मरी जाइत है रे बाप। हाय रे दादा, कोई बचाओ, हाय रे बाप, मर गयन। ई का होइगा दादा, एका मोटकी कहीं है, ई तो मोटकी परी है, हाला कुतान है। ई बहिनी इतना जल्दी का होइगा, अभी तो नीक ही नीक रही। ई इतनी घटा का होइगा परी, ये फुक डब्बा का फूली ही। अरे सासू माँ, मर जाबे, हमार कहा सुना माफ किहो, हम मर जाबे, बचब नाय। अरे सासू माँ, मरी जाइत हन। ई का होइगा मोटका दुलहिन, का होइगा तुहैं? अभी तो तू नीक ही नीक रही, का होइगा? बोले चलो डॉक्टर खियाँ चली और का। ई जिज्जी तुहैं का होइगा? हाय रे हमार मैया, ई का होइगा जिज्जी के हमरे परी ही बिहार में। चलो जिज्जी, चलो हंसी बेटा बोला दी। अहे सासू माँ, जा, जा, डॉक्टर बुला ला, हाल से ही तो जिज्जी का हाल से दवाई करें। हाँ दुलहिन, तनी मोटकी दुलहिनिया के ऊपर लटाई दे बेटा को, परा तो भुइयां परी ही। और जाई थन डॉक्टर कहीं हाली से नहीं बुला लेके आई थन। ए जिज्जी, उठो बेटा, पहले वाला जाओ जिज्जी। तू उठो बेटा, बोले जाओ तो, तब हम उठाए लटा दी, उठो तो। उठो, भुइयां में नहीं लागत है, भुइयां में बोल रही हो। जो डॉक्टर कहे अम्मा गई ही बुलावे। अबे बुलाए ले हैं, दवाई सुई कर दिया, ठिकाए जाबो। अरे सारका बहिनी, अब हम मर जाबे, रहाई दियो, हम यहीं लेटी रहाई दियो। और जाओ, चली जाओ, अपने बहिनिया से नहीं भेटाए आओ, तहार बहिनिया बम्बई से नहीं आई ही, जाओ, चली जाओ। आ हमें रहाई दियो, हम ऐसे लेटी रहबे, अब सुई दवाई होई तो आराम। हे जिज्जी, हम ना जाबे नैहरे, मने हमार जेठानी इतना बीमार पड़ी ही, इतना पड़ी ही, कोई देखभाल करे वाला नाई है, बूढ़ा हमार अकेले ही, मैं का का करिहैं, घर मा करिहैं कि बाहरे करिहैं? अब हम ना जाबे, हमार बहिन फिर दोबारा अइहैं तो भेटाए लेबे जवन ठीक है, लेकिन तुहन ठीक कइके तब्बे जाबे। जब तू ठिकाए जाओ तब जाबे, तो 2-4 दिन के काहे, 2-4 महीना रह के चली आबे, कौन बात है, लेकिन जब तू ठीक हो जाबो तब। अबहीं ना जाबे, अभी तबीयत नहीं ठीक है, अभी ना जाबे। अब चलो बेड पर वल्ला और आराम करो, जब गई ही डॉक्टर को बुला लेके आओ, फिर ठिकाए जाबो। जाओ दादा, कुल हमरे में जाए आवे में बियाध ही परा है। अब हम का कही, जिन्हें आज इन तबीयत खराब होए रहा है, हम घर से चले जाए तब इनका तबीयत खराब होत। अब का करी, अब छोड़ के चले जाए तो देश दुनिया है कहीं कि जेठनिया कितना तबीयत सीरियस खराब रहा, चली गई छोड़ के। अब का करी, हम बहुत मजबूरी में फंस गए। देखो भैया बाबू, देखो, ये नैहरे जइहैं, हम्मे आई चाल सिखावे। देखो, अब लेट गए ना, अब आराम करब, जाए भाई नैहरे हैं। अब भैया बाबू, एक्के चीज के परेशानी है, बूढ़ा गई ही डॉक्टर का बुलावे, और डॉक्टर अब अइहैं, जैसे देखिहैं, जैसे हमार पोल खुल जाई। अब हम का करी, कुछ तो चाल चले के परी बूढ़ा साथे। हे बड़की जिज्जी, उठो, हले खुला चाय पी लियो, तनी जरा आराम हो जाए। डॉक्टर बाबा आवत है तो सुई दवाई करी। हले काली चाय बनाया ना, खूब बढ़िया अदरक डाल के पी लियो, तनी जरा हल्क हो जाए। अरे हमार बहिनी, कुछ नाई खाए पिए जियरा कहत है, बहुत कस के पेटवा पिरात है, और पेटवा खूमा है, चाहवा पीबे तब और नुकसान करी। ले जाओ चाहवा धाई दियो बहिनी, हम ना पीबे। और जाओ, चली जाओ अपने नैहरवा, अपने बहिनिया से भेटाए आओ बहिनी। हमार तबीयतवा बहुत खराब है, हम 2-4 दिन लाग जाई हमें ठीक होए मइहाँ। और चली जाओ ना, तोहार बहिनिया चली गई बम्बई, भेटाए ना पइबो। जाओ, चली जाओ। अरे जिज्जी, हम कहे थे कि जब तू ठीक हो जाबो तब्बे हम जाब नैहरे, नहीं ना जाब। अब बताओ, तोहार तबीयत खराब है, हम कैसे चली जाई नैहरे? हम ना जाबे। जाई देखी भैंसन के भूसा सा छोड़ आई। अब का करी, बड़ी परेशानी ही। बूढ़ा गई डॉक्टर का बुलावे, अभी ना आई ही। अब हम घर मा करी कि बाहरे करी, बड़ी टंगना चवन है हमार। हाँ, का दिक्कत है बताओ, लावा आला लगा के चेक करी पहले। अरे हे डॉक्टर साहब, अरे आला लगाओ, झूठ है वैसा है। अब बूढ़ा से नहीं कहि देउ कि इनके पेटवा में पथरी है, इन्हें आराम करे के है। कहि देउ कि 3-4 महीना इन्हें आराम करे के, काम वाम कुछ नहीं करे के, नहीं ऑपरेशन करावे के पड़ी। और कहि देउ कि दवाई बाद में दे दे, तनिक आराम हो जाए तब। अभी इन्हें आराम करे देउ, आराम हो जाए तो ठीक हो जाए, कमवा ज्यादा पड़त है। डॉक्टर साहब, हम नखड़ा बनाए हन, हम बाद में तुम्हें कमीशन पैसा दे दियबै। झूठे बूढ़ा से नहीं बोल देउ, हाथ जोड़ी डॉक्टर साहब, तोहरे पौवा पड़ी, डॉक्टर साहब झूठे बोल दियो। आय, ई नखड़ा बनाए ही? हाय, ई नखड़ही मेहरारू तो नखड़ही होत ही भैया। आज जान पाएन मेहरारू कला। अब इनके खातिर हमें झूठो बोले के पड़ी। बड़ी समस्या है, डॉक्टरों का झूठ बोले के पड़त है। ऐसन है महतारी, इनके पेटे में है पथरी, और इन्हें 2-3 महीना आराम करे दियो, और आराम करिहैं तब ठीक होइ जइहैं, और जब काम करइबो तो इनके पथरी बढ़ जाई, ऑपरेशन करावे के पड़ी, और ऑपरेशन करावे में कम से कम 3 लाख रुपया लागी, और दवाई अबहीं न दियबे, जब दवाई देबे 2-4 दिन के बाद में तनिक आराम हो जाई तब। अबहीं इनके बहुत कस के पिरात है, और अगर दे दियबे तो प्राण उरान निकल सकत है, तो अबहीं रहइ दियो, बाद में हमरे दुकानी पर आयो, हम दवाई दे दियबे। ठीक है डॉक्टर साहब, ध्यान देबे अपने पतोहिया के यहाँ, आराम करे देबे ना, काम वाम करे देबे कुछ और का, हम सब कइ लेबे डॉक्टर साहब। कौनो मेर हमार मोटकी पतोहिया ठिकाए जात तब नीक रहा, नखड़ा कब्बो हमार पतोहिया नाय बनाइन। बेचारी पड़ी ही, बहुत परेशानी है, हम देख के हमार जियरा बहुत घबरा है डॉक्टर साहब, ठिकाए जात तब नीक रहा। मरी जाती तो नीक रहत, हमारे जीव के आफत है। अब इन्हें 2-3 महीना आराम करे के, 2-3 महीना बेड पर वल्ली रहे, खाना बैठ के खाइए, कुछ ना करिहैं। अब हम चली घर मा करी, चौका बर्तन करी, खाए के पानी बनाए, धान पस दे के जाई, धान बैठाई। अरे भैया परे जाए, हमारे जीव के आफत है। सब हमनी का सौ रुपया रहती, सोनम निकर गई बाहर, नाय काम धंधा करे पर नहीं, नैहरे पठाई दीन, आ हमें बझाए दीन, बाज गए। जे का हम रास्ता बताएं ते आगे होइगा।